हाँ, पुचीलाल। उ चुगलखोरवा सार सोवत है। हाँ। अउर हियाँ तू का कहते दुकान धरे आ। हाँ, हाँ। कोयर पानी देहे ना, ना सार, ओके चला बताई थे वहीं। तो दुकनिया देखी चली, ओका सारे के मारी पहले। पहले ओका सारे के मारा, उ साला का कहते कोयर पानी देत ना, ना हमसे होए ना पाए। तुझे ना हो पाए, और देखिए रात भर नौटंकी। हाँ। और दिन भर सही है। और का? चला देखी तो। चला, चला। उठा। देखे रहे हो पड़ोसी आवत है। चला। चला। चला, बताइए आज ललवा। देखिए तो खटिया उटिया दे उल। इनका मारे, ग्वादन के मारे। का हो? का बाबू? चुगलखोर? चुगलखोरवा मारे बेटौना के नाव बा यार। अरे तो चुगलिया तुहीं तो लगावत हा दू जने मिलके। अरे हम का केन भैया? आय, काहे ना है बढ़ौती ओका देहे हा, आ गौना भरे में आग लगाए बा। हाँ, दुलारे के हैं, दोनों बेटौना दुलारे के हैं। ना है तो ओका समझा लिया अच्छी तरह से। का भा? रुका, अगर हमारे बड़का भाग कुछ बोलबा ना, धई के पेल दे भुनगा। अरे तो हम सबका हुरस, ए, झगड़ा न करा, दिना रहा तू, लड़का है, बोल दी तो बोला। अरे कैसे बोलिस भाई? यही तरह बोले अब ना बोले यार। हाँ? ठीक है। चलो, ओका दो कि तुम ना तो हम जान हो, जाके रिपोर्ट कर दिए। रिपोर्ट कर देबे? हाँ। अच्छा, ठीक है ना, क्या है? मारा वारा गए का? हमरा के समझा ले, हाँ, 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 समझाओ, समझाओ। तुम सो रहा। मार, समझाओ, समझाओ। चला हो, चली। बस, हाँ, जाई। हाँ, अब ना होई। हाँ, अच्छी तरह से। बड़ी गति है यार, का बताई। साला बहुत चुगली करता है गाँव गाँव में। अरे बदनाम कौन करता है? ये, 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 ये। पकड़, पकड़, हाँ, बाबू। पकड़, हाँ, बाबू, हाँ, बाबू, हाँ, पकड़, पकड़, पकड़। ये। अब भाई, मारा था रे भाई, चबरा भाई। पहले तो हमका मरबी। नहीं बाबू, कहाँ हाँ? बाबू? ए, पकड़, कितना बड़ा कर तू हमें मरबा, जानते हो बाबू? हाँ, रुक बा, देख लिया। ए, बिगाली बा बाबू। हाँ। ए, बिगाली बा बाबू। अब हमने निकाल लिया। अब भाई निकाल। गाड़ी मार के लात भगा दिया। ये तो आज होता है। हाँ तो। ये तो हम कराइए ना, ना। अब दू जने यहाँ, दोनों जने के देबे। इनका का देबा, इनका देख लेबे। हाँ, देख का लेबे। पहले गोरुआ के कोई वो डारा है। डाल रहेंगे भाई। रात बना देख के आया है और बाबू का कते अंगड़ाई लागत है। देख बाबू। अब यहाँ चला जाए, और रहन मिलत है अलग से। का बा? चुगली करे कुल। अरे का हम कुछ कहीं नहीं, हम तो रोज जने रहे हैं। हाँ। कहत रहे, "हमार मेहरारू बहुत मारी हमका।" तो का करी बाबू, हमें हाइसिन ना हो जब तक कि बच्चे नहीं पता चले। अरे हाजमा खा लिया, हाजमा। का तही? तू का जोन करे हा पिछोरवा मेहरारू लतियाए रही। हमारे? ए सारे, तू मेहरारू तू गलत लतियाए, का हम मेहरारू तू गलत लतियाए? अरे तो हाँ, अम्मा ऐसा नहीं कहे के चाहिए, तो है भला हो। ऐसे बाबू हो गलती का करी अब? हाँ, तो ऐसा ना करा करा। हमहू बाप पूत का लड़ा देते हैं, बहिरो लड़ा देते हैं। अच्छा, ठीक है, अब से ना, ऐसे ना होए। हाँ, पहले कोड अच्छा, जाते, जाते, जाते। जाते। हाँ, अरे। कोड, कोड। मावा भूत के खिलाफ। जा, ई सारे पनिया में पिया दी। बस सारे कपड़े बपो बिना के लिखवाए मानम ना। मन नहीं कहता है। ये सारे जानता ही। वही छटनको के बेटौना है, सारी बतलाता है, लेकिन हमसे का मतलब है, का हमके बताओ थोड़े? करे सर, वो अपन उनके मतलब है। तो अपने पनिया दे दी पी लिए। या उनका पिया, अच्छा ही ना पिया। पिया हो पिया, मारे पियोन ले तो भाई। पहली नजर ना। का हो करेजा, कैसे बाटू? बढ़िया है। लिया तुका एक ठे फूल दे दी, ल्या। I love you. जा ससुरऊ का हमरे घरे का है, हमसे कोई मतलब है, जौन बतला बतला है, का को मतलब, हम तो, हमसे मतलब का हो जाता ही हम। No, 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 no. गाय भैंसी का जीवन हो गया है, एकदम कोनो मतलब है ना। दिन भर खवावा, संझा के 250 ग्राम दूध दी है। बबलू हमारा कहिया हम उलाए ही मुर्रा ससुरा। मुर्रा? और भैया ठीक है? ठीक है भैया। और? और? ठीक है? ये कहाँ पेटवा ओटवा फुला निकला है? अरे यार, पेटे में जा यार। खाए हम जानते हैं, आप बतिए ना, आप तो फिर पेटवा फूले तबे तो। अरे यार, फूले, फूले, हम फिर झगड़ा मारा भैया। अरे यार, ये का करत है तू सबने? और कहते भैया भले हाँ? हाँ भैया भले ही। कहा था ही? हाँ। तो कल दिन देखिए बैरिया चोरावा के तुरत रहा हा। यार तू काहे हरदम हरदम सारी बात छोड़ा, सारी बात छोड़ा, ई कहा था ही। यार क्यों कुछ करे हमसे का मतलब आया भाई? हाँ और का, ई तो बात सही है। क्यों कुछ करे? भैया। खटंका के जो ना बेटा ना हुआ लौंडिया बतलात रहा, लेकिन हमसे का मतलब? मैं तो कहता है। कहा था हमसे का मतलब, वो तो हमसे बतावा था। तो कहा था यार। एक कहा था चुगलखोर। नहीं, मोर भाई कहा था, हमसे का मतलब है? ये मोर भैया, बतिया तो हमसे का बतावा था, उनके बाद। अच्छा ठीक है भाई, जा तू निकल यहाँ से, हमसे का मतलब है? देर रात बतला ससुरा हुआ। यार, का नहीं, हमसे का कहा अच्छा ठीक है, जा मोर भाई, जा। कहो। हाँ हो। चोरिया करे का है? काहे गए? अरे हम देखे है। दोनों हुआँ मधुइया लाग गया का? का हम सोना चांदी की बात करता ही, तू वहाँ मधुइया की बात करता, वह मधु निकाला जिंदगी में। बस यार, वहाँ बैंक के 10,000 रुपये निकलवा के लावत रहे। अरे तेज से बोल बे, सुनात ना। चपर घंटू? हाँ। अच्छा, लइ गया है पैसवा? हाँ, 10,000। उनका लूटे का है यार रात की। चलिए। हमसे का मतलब है ससुर? चाहे चोरी करे, चाहे मत करे, हमसे का मतलब है? का हमरे घरे का है ससुर? जाता ही है, सारे के मत करे, चोर करे, हमसे का मतलब भाई? देखी केहू देखात हो तो से पूछी, कैसे चोरिया करे, कहाँ करे सार? आओ दादा, ठीक है, ठीक है? हाँ, हाँ, कैसे हियाँ हो? अरे, ऐसे टहरत आवत रहनी, कहत ही। ओके, छटंकवा बेटौना कहत रहा हमका चोरी करे का है, 10,000 रुपया निकाल के लेके आवा है। हमसे का मतलब है सर, चोरी करे चाहे जौन करे आए। सही। हाँ, हमसे का मतलब, हमका तो मतलब है। ए, मत कहा जाए चोरी करे। और ठीक है ना? हाँ, हाँ। जा, हमसे का मतलब है, जा ससुर। का हो भैया, ई काहे पड़ौना सुहरावत है? ई तुम्हें पड़वा दिखाता है? हाँ, का भाई? भैंसिया है। भैंसिया? और का? हाँ यार, भैंसिया है। तो? और हो, इतना का गड़हिया में करत रहा? कौन गड़हिया मा? अरे वही गड़हिया मा लौंडिया से बतियात रहा हा। वह चुगलखोरवा बताए हुए ना? भैया हम का जानी? वह बताए, हम जानते सारे के गांव भर में सबसे बड़ा चुगलखोर वह है। सही, सही कहा था, ओकरे पेटे में पानी ना पचत। हाँ, तबे तो ओके तोंदियो निकलत चली आवती है, तोंदियो निकलत चली आवती है। हाँ, हाँ, चला देखी। हाँ। हाँ भैया, ठीक है, कलाऊ? हाँ, ठीक है भैया। ठीक है, ठीक है, चाही। हियाँ काहे रुका है भैया? अरे का और भैया ठीक है? हाँ, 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 ठीक है। अरे यार, ई तहा काहे पचत ना है ना? यार, कैसे पचे? जो कौनो बतिया हम सुनी, बिना केहू से कहे हमरे रहाइशी ना होत रहे भैया। हमका पता है, तबे तहा पानी ना पचत। ई ना कहा यार, हम पथराई जाब हम। कैसे? हाँ, कहा तही? हाँ। तो जाओ, इनम गौना को बढ़िया। तो जो ना वो बैठा रहूँगा, दूसरी लौंडवा जोन गौना तो अरे यार, वही बतौबे, कहूँ चुगली करबे। नहीं यार, हमसे का मतलब है सर कि वो अपन गोड़ मुँह टूट जावे? यही तुका समझाई था। कहा तही? बताओ भैया। वो कहत रहा चपर, देखा भाई, वो कहत रहा चपर घंटुआ 10,000 निकलवाला, चोरी कर लेबे। हमसे का मतलब है? अरे यार, तू हर बतिया हमहीं से, हमसे का मतलब, हमसे का मतलब, बतावा था, हटा यार, तू अरे तो यार, देखो तो करो भैया। हाँ। आज जेके मन का जो उनका चोरी कर जाए, जो हमसे का मतलब है? का मतलब है? हाँ, और ठीक है? हाँ, सर। ठीक है, चलते ही भाई। का हो भैया, भले आया? हाँ तो यार, भैया। जा देखी तब तू साइकिल ले चलत रहा, कहाँ जा रहा यार, का बताई, जानते ही इतना का बतियात रहा है। ए, वही बतिया करता का? हाँ। जो लोग इतना नलिया मुंह में बतलात रही। हाँ यार, वही बतिया हटा यार, जो समझ लिए तो नहीं बताया वही है। की? अरे वही तोरे चुंगलू। हाँ भाई, जोन वही चुंगलू खोरवा, उनके पेटवा में पनिये ना पचत ना, यही से बता दे सबका। उनका हम लागे सोडियम पिया देबे, पची जाए सब। पिया द्या भाई, जोन पहले ही बतावा, बतिया का रही, क्यों बतावा था तू, का बताई साहब? अरे चोरी ओरी कुछ मामला रहा ना भैया। फंसे अब तो भैया। हाँ यार, ये तो जाते ही भैया, अरे, अरे यार भैया बताओ, काहे चोरिया कहत रहा हूँ? अरे यार, कुछ पैसा वैसा कहूँ लाया रहा वही के शायद मैं भैया तू जा, तू जा यहाँ से। यार, तू फंसी यार, ऐसा काम ना करा कर कि कहूँ अरे यार भैया, चुप रहते हैं, सार चुगली करता मार खावा कहूँ। अब तो भैया हमसे फंसी हुआ। चला, आज इनका वो मार मारब ना, इनके जोन पेट पानी ना पचता है। हाँ, सही कहा था। फूट के बह जाए सब पानी है इनके। चला, देखी तो। आज ये आदत बहुत खराब हो गया, इतना चुगली करा सारे की क्या पूछा ही नहीं। इनका मारा भी जोन बहुत चुगली करता है आज। फूट गया सारे। हाँ, चला, आज का वो मार मार भगा। आओ भैया। का हो भैया? यार, तू सबने तौआन कहाँ जाता है इसे कहाँ घूमता है? कहाँ घूमता है? अरे यार, जात रहे हम खेते। घूमे मारा गोली, वो बहुत चुगली करता है, आज हम मारा बहुत। खोरवा, आज ओका मारे बिना छोड़ा अरे यार, अरे भैया, तू मारा जाता का हो? हाँ, मारा जरूर आ आज इनका मार हम और चली। फूट गए। अरे चला यार, चुगली चला यार। चला। बिना छोड़ब ना। चला यार, हाँ यार। चला। का हो, ये नहीं तो है उनके बप्पा ना? हाँ, मारा यार। अरे राम हो। अरे रुक जा भैया, कहाँ भाग, कहाँ भाग? भैया, अरे राम हो। अरे राम हो। अरे राम हो भैया। काहे मारे लगे? यार बेटा, तुम खोरवा कहाँ बाय? कहाँ बा तोहार बेटा? बुलाई? हाँ, बुलावा। वही घर में हला होई। बुलावा। ए चुंगलिहवा, ए चुंगलिहवा, कहाँ है रे? का बा बाबू? अरे, ये आ जल्दी। आवा तो, का भा? अरे, सारे मारे हा आग लगाए लगाए के। कुछो नाही सारे, बैठा रहा। तू सब ना बोले, आवे दे। अरे, बुलाओ का? बुलाओ रे पुतिया। ए बड़के भैया, आवा, बाबू तोहरे का रसगुल्ला लावा। अरे रउआ यार भैया, ए। बुला, बुला, जल्दी बुला। ए, आवा तही ससुर रसगुल्ला लाया का बाबू हमारे? चली देखी भैया, रसगुल्ला बहुत दिन बाद लाए, गोबर पानी करत मूड खराब है। हाँ बाबू। हाँ बच्चा, आओ। आई? आओ चुंगलिहवा, आओ। आवत ही, आवत ही, हाँ बाबू। पकड़, पकड़। अरे, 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 अरे भाई, अरे, अरे भाई, अरे, अरे, मार, और मार, अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे, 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 कहाँ है? अरे, अरे, रुक जाओ, मार भाग, अरे, भैया, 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 अरे, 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 का बा? अरे, भकाल टूट गया मोर भाई। और चुगली करबा? यार, तोहार पेटे पानी काहे ना पिया? अरे, अरे भैया, का यार, पेटवा पच गया जैसे जरा था। और चुगली करबा? का बाबू? भैया, हमका रहा देबे, जिए खा देबे कि ना रहा देबे? का भा भाई? तोरन जाते हम दू ठो परेशान हो गए। का भा? बहुत मारा गए। यार, तू सबका तो कहे का कि हियाँ काके मारे आवा हमका? बताओ, अरे यार, गाँव भर में का बताया? बताओ। अरे, रुका रहा भाई। ए लौंडिया से बतियाता है, चोरी करता है। तो हमसे का मतलब, तुम्हारे बाबू मारे, हमसे का मतलब है? भाई, इनका नहीं पता, हमें भगवान ने मन का पगलवाया है यार। तो हम तो कहते, हम तो हमारे बाबू को मारे, हमसे का मतलब है भाई? क्या इतना मारे? सुन ले, देख, भैया। देख ले, भाई। मार, मार, मार। भैया, तुम मारे। ये दाल छोड़ मारे हैं। हाँ यार। ऐसे तरह से। ये हमका मारे, सबसे का मतलब है? अरे यार, खुदे बवाल मचा रहे हैं। दुनिया से ना मतलब तो का बताओ ना, दूसरी बात, यारी बात यारी करत है, वहारी बात वहारी करत है। अच्छा, ठीक है भैया, अपना करब हो भाई। गलती आज से सुधर जाया। मुर्गा बन। अरे बाबू, मुर्गा बन। राह दिखाता है। मुर्गा बन। बाबू, मत तू बन जा। नहीं बन। बनवा दिया, फिर नहीं देने का। बन जा बाबू। अरे हम बनी। अच्छा, रहा दिया। तब बन। हट बुआ के से। हम मुर्गा बन गए तो हमारा बाबू हमका मुर्गा बनाए, अरे मार तो ये सब। ये तो हरदम है। अंडा दिया। कुकुर को कर, कुकुर को। कहा था ही? हमारा बाबू हमका मुर्गा बनाए, हमसे का मतलब? अरे यार, तू हमें से हर बतिया काहे कहा थे? इनसे तो ना कर सकते हम। कहता ही भैया, हमारा बाबू हमका मुर्गा बनाए, हमसे का मतलब है? अरे मुर्गा बनाए या बकरा? अरे यार, जा, जा। का, हमसे का मतलब है? बाबू, हाँ भैया। तू का सब मारे, हमसे का मतलब है? हाँ, तो खुश रहबे करबे। ए भैया, अच्छा तो है। मुर्गा बने लेकिन अंडवा ना जा तू। हम मुर्गा भाई, हमसे का मतलब है? हम मुर्गा भाई, हमसे का मतलब है? हम मुर्गा भाई, हमसे का मतलब है? रुको भैया, सामने से नमस्कार। नमस्कार। हम कहते भैया, नमस्कार। वीडियो बनावे में बहुत मेहनत लागत है और हमारा वीडियो सबका नीक लागत हुए तो लाइक करा, सब्सक्राइब करा और जितना हो सके उतना शेयर करा और तोरे मनोरंजन ताई हमारा वीडियो तो सबका मिलत रहे और चैनल ना बता दिया सबने हो इनका। बलमा कॉमेडी। कॉमेडी। नमस्कार। नमस्कार।